कब देबा पैसवा हमार? पैसा वैसा देखा जाए कब देबा, अब हमरे पास है ना पैसा। चला फिर ये मिली है वहीं फिर इनका। का बे, का तो, का? भैया, ए भैया, लागत है भाई, हाँ ना भैया, लाओ आज ठेकेदरवा के लगा फोनवा कइके बेच ली पेड़वा, कुछ पैसवा मिल जाए, ना तो सार पैसवा न दे ठेकेदरवा, और भैया आ जाए गड़बड़ा जाए। रुका फोन करी ठेकेदरवा के लगा, देखी का करता है। आवत हुए तो दे दी, ना तो जाए सर उतार। क्या तो है घंटिया। Hello, hello. हाँ, के बोलता है भैया? अरे भैया, जे हम ऋषि बोलते ही, जोन पेड़वा कहे रहे लिए का। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। हाँ, तो हम उन्हीं बोलते ही, तो पेड़वा अउबा लिए। घर हुआ तो आई। हाँ, तो अबहिन घरे हइये, यही कहूँ गए रहेन है। हाँ। तो अबहिन हुआं से लौटा ही, तो घरे आए ही। तो ठीक है, आवत है, ले लेते हैं। लेकिन भाई, आमे के ना? ना है, सी बबुरे काटे। अच्छा, ठीक है, तो लेकिन सुना, हेलो। हाँ। पहले कुछ पैसा हमें दे दिया, फिर अपन पेड़ चाहे जब कटा के ले जाए, आधा दे दिया, कम से कम 6-7 हजार दे दिया, ओकरे बाद चाहे जब कटा ले जाए, ठीक है ना? ठीक है, तो हम 2000 दे देते हैं। हाँ, तो ठीक है, फिर कितनी देर में आई जाबा? बस 10 मिनट लागे ही, तोरे गाँव में खरीदत ही, एक ही आवत ही। हाँ, तो ठीक है, आवा, हम वहीं पेड़वा की तरह मिलते ही फिर तुम्हें। ठीक है, कि घर ही रही? ठीक है, आवा। पेड़े का आवा, वहीं मिलते ही। देखे आ ना पेड़वा? हाँ, पेड़वा देखे। हाँ, ठीक है, आवा फिर। ठीक है, रखा। आवा। ठीक। रख। चली, चाप के 6-7 हजार रुपया मिल जी। चलब घूमब, टहरब, यहरी वहरी। भैया, हाँ ना, चली। का हो, कहाँ घूमत हा तू? कुछ ना, ऐसे आवत ही एरिया से। सुरती उरती खाए का रे, बोल ना पावत है तो? नाही, गए रहेन दुकान। तो तेज से बोला, खाना ना खाया का? खाए ही। तो ता पापा कहाँ गए? कहाँ ही, खेतवा करिया गए हुई। ठीक, आ जा। घूमा उमा ना करा करा ढेर के। अबे सार ठेकेदरो ना आए, 10 मिनट कहिस, पता ना कितनी देर लागे। चलते ही बैठे, कुछ तो मिलिन जे ठीक रहे। अबे तक आइस ना ठेकेदार, पता ना ससुर का करता है, मूड है खराब ससुर, जब भैया आ जाइए तो अइहैं ससुर। का ठेकेदार आ गया? हाँ चाचा। पान वान पे ले यहाँ? जान साहब, ठेकेदारी में सब चलत है। तो ये आप पेड़वा देखत हा ना? हाँ, पेड़वा देखात है। हाँ, देखात है तो कटा देब हम। कुछ लाया है कि कटावे ना आया? अरे तो कहेन तो हम भाग छोड़ जाबे। लागत है चाचा पेड़वा बेचत है, जाई पापा बुला लाई। हे बाबू। हाँ। पेड़वा कटवावत है चाचा। कौन वाला हो? वाह, घसी बबुरवा वाला। बबुरवा वाला? हाँ। अरे यार, चला बे, देखी तो, चला। चला। पैसा वैसा कुछ देबा? हाँ, तो रुका, हम करते ही फोनवा ना। केका फोन करता है? पैसा लेके आवत बाय। पैसवा हम तुम्हें कह रहे हैं, लेके आ कर फोन करता है यहाँ। हाँ, हेलो, कहाँ पहुँचा है? चौड़ियान इसके यहाँ जैसे लागत है। जल्दी आवा हियाँ, ये बहुत उकरत है, इनके जल्दी पैसा दी, हियाँ से कटवा के लेके चला, चला। नहीं तो होई जे बवाल। हाँ, जल्दी आवा, मेहरारू के ना लखा, जल्दी आवा। हाँ, रखत है। हाँ। आवत हाँ लेके। हाँ, तो ठेकेदार। जब पैसा आए तबे भाई काटे उटे पेड़, ओकरे पहले पेड़ ओड़ कटे ना, हम बता देती साफ साफ। ठीक है? ऐसा होत है कहूँ? हाँ, ऐसन होबे करत है, तू हम गलती हम सोए, हम नींद लगा है। ये किस तरह मिनमिनात भाग गया? अरे, वो के पगार ना दे ना, वो है आई, ऐसे कऊ दाँव करत है। अच्छा, ऐसे तो रखे है काटे वाला का? हाँ। तो तू का मशीन से काटे के चाहिए कि यहाँ? मशीन में जानता तेल लागत, पैसवा लेके आई है, मूड होता खराब यार। पैसवा लेके आवत होइए, काहे इतना उकरत है? पैसवा लेके आवत तो है, पैसवा बिना दे जाब ना हम। बिना पैसा दे हुए काम होए ना, पैसा हाँ, तो आवत होइए ना, अब माँ भैया आ जाइए तो कटू न पाए, हम बता देते साफ साफ। तो भैया आई जी, उन्हों देवाई के हटा देवा जी। देवा के तू अब हटा नहीं आई है, मरिए तो कांच निकल गए। पता आवत होइए ना। पानी कहाँ बाटे तोहार ठेकेदार? जब अकर उसके ना आवत है तो गूगल पे कर सकत है। हाँ, गूगल पे मार दे भाई। हाँ, तो करा, तोरे नींद आवत या वैसन गूगल पे करा। जानता हम ठेकेदार बैठ हुई ढीली लंबे सब काटत ही। हाँ, लिखा हमारा नंबर। लिख लें। 8881। रुका, स्कैनरवा कहाँ बा है? नंबर से करा स्कैनर। अच्छा, खाता पा? हाँ, खाता पर करा। 7000 के हा, तबे मिले। अच्छा, 7000? हाँ। देखा, जाता है, अब नेटवर्क धीरे है ना। हाँ। हाँ। पहुँच गया, देखा। हाँ, पहुँच गया। तो अब तो गूगल पे मार दे। हाँ, मार दे, चाहे जब। लेकिन हाँ, तो चाहे जब ले जा, अब आउते होई, आज एक हम कटाई। ठेकेदार, हियाँ हो, जय राम। जय राम, जय राम। और कैसे हालचाल, हियाँ कैसा होता? बस एक ठी पेड़ खरीदे के रहने, नहीं बेचत, हाँ। हाँ, तो हम पैसा वैसा दे दे, तो हम कहेन अब कटा ले जाइए आज इनका। अच्छा, ये लोग बताइस मा कि पेड़ ओड़ बगिया बिकता है। हाँ, हम कहेन तो देख के। कहिए से कहत नहीं था। हाँ हो भैया, तू कैसे? हाँ, हम कैसे? कैसन पेड़ बेचत है और कैसे? कहो, पेड़ बेचत है? हाँ। हम ऐसा नहीं ना। तो का करी आए तो? अरे यार, कैसे बेच लेबा ठेकेदार तू जा। हमार दुनिया बात होई है तबे। हम तो भाई बिना कटाए जाब ना, काहे से इनका 7000 पूरा देहे ही इनका हम। हाँ, तबे जा, बात समझ लिए, तबे पेड़ कटे। तू कटा ले जा, चाहे जब ले जाए। हाँ, तो हम चलते फिर समोसा वमोसा खाएंगे, कटा ले जा। आरा ना रखे के चाहिए, आरा ना। आरा तब चले भाई। आरा ना चले। इनका हम 7000 गूगल पे मार दे। तो बताओ, कैसे पूछ के पेड़ बेचे? कैसे पूछबे? का हमार हिस्सा ना है मन? आहे तो का करी, आहे तो? हमार लड़का के हिस्सा है, हमार हिस्सा, हमार मेहरारू के हिस्सा बा, सबके हिस्सा बा, तू बताओ, इसे तो हम आपन हिस्सा बेचे, ये नीचे वाला बेच दे, ऊपर वाला ले जा तू। ई कौन बात यार, नीचे वाला बेच दे, ऊपर वाला ले जा तू, पूरा ले जा, एक जरिया सहित ले जा, 7000 दे। आधा हमारा है, आधा लेके जावा बस, जाना जा, और नीचे वाला हमारा ले जाए, ऊपर वाला जाए जे ले जाए। हाँ, तो ये कहा ना। हाँ, ऊपर वाला तू ले जाया। हाँ, ठीक है। ठीक है? तो हम चली फिर? हाँ, चाहे जब अब है ना, काल ले जाओ। कटे के ना चाहिए ठेकेदार, का आज कैला है? पूरा 7500 देहे ही, तो 7500 के गांड न मारे, एको पेड़ कटे नहीं है। अब एको पेड़ उठे, तो हमार दुनिया बात फाइनल हो न जाए। हम तो जाते चाय समोसा करे, अब हाँ, चाय समोसा का, चाहे जलेबी का, चाहे रसगुल्ला का, जब तक हमार दुनिया फैसला न हो जाए, तब तक तू आरा ना जाते ही अबे आवत ही लइके हम कटे बस। पेड़ ओड़ कटे ना। तो ठीक है, ना कटे तो हमार पैसा देवावा फिर। तो जा तू करे या तू लिया उनसे दुनिया बात कर, हमार दुनिया बात। पैसा दे हो, हम कैसे चली। पैसा, हम पैसा वैसा अब ना देबे, ठीक है? भाई, तू कहत रहे बिना देहे कटबे ना करबे। हाँ, तो दे दिया जा, काट लेना, हम रोकत का भाई कि ना काटे, काट ले जा। भैया तो रोकत आ ना कटे। तो तू भैया समझा हमसे ना, हम काट ले, हमार मूड ना खराब कर, हम पैसा ना भाई, पैसा चाहिए बा, हम पैसा ना देबे, पैसा वैसा ना देबे, ठीक है? पैसा ना देबे मतलब? ना, पैसा ना देबे। आज काट के ले जाए ना, जब कट अमान आरा ना छुए के चाहिए, अगर आरा छुइस तो मार दुनिया तब तक बात फाइनल हो जाए, तब तक आरा तब कटे के चाहिए। तो हमारा पैसा देवा जाए तो तू दे दे, हम चला जाए। पैसा तू दे, हाँ, हम ना दे। पैसा तू दे लिया, और चाहे लिया, चाहे कटा पिटा, चाहे जो कर, नहीं, हमार हिस्सा, हमार जैसे पेड़ा ऐसे रहे। काहे से हमार हिस्सा, हमार लड़का के हिस्सा है, और हमारे मेहरारू के हिस्सा बा, ऐसे सुने ठेकेदार जे पैसा दे दिया, ले लिया, चला जा काट के। तो हमार दो पेड़ ऐसे काट के चला गा, आज तक पैसा ना मिल पावा। कब देबा पैसवा हमार? पैसा वैसा देखा जाए कब देबा, अब हमरे पास है ना पैसा। चला फिर ये मिली है वहीं फिर इनका। का मिलबे, कहाँ हाँ, मिलबे? तब तो कहा अबले पैसा ना देबे कि पाती ना ले जाए देब। तो हम तुम्हें कब रोकेन कि पेड़ ना ले जाए, जब मन कहा काट ले जाए, जब कट जाए तो आया धौठा ले जाए, कटा लिया तू। हाँ, तो ठीक है, फिर जाते हैं हम, तू दू जने जब निपट ले, बताया हमका। हाँ, जा, ज्यादा यहाँ ऐंठा ना। हाँ, ठेकेदरिया सब गाड़ी में घुस जाए। तो हो, बिना पूछे पेड़ कटा लेता है, ओमा हमार हिस्सा रहे ना। नहीं, हमार ना, ना, ओमन। का हिस्सा है? हाँ, तो? हमार बिना पूछे बेच दे पेड़, अब बिना पूछे उकरबे ना भे कोनो चीज। तू घर ही ना रहता, दूसरे घर ही तो रहीन है। खाए बैठा रही। खाए बैठा रहे तो हम का करी, हमें पैसा कमी रही, पैसा दे था, तो पैसा कमाए चला जाए ना। कमाए चला जाए। दुआर हो गए, जो रहे पेड़ नहीं आवे कमाए। बेचबा ही? हाँ, बेचब भैया, सब बेच देबे। ऐसे बेच देबा? हमरो बा, ओमन तोरे ना। हमारे लड़का के हिस्सा है कि ना बे? हमरो हिस्सा है। तो? अब एक पड़ाका मारा, मुँह तुम्हार बुझाता हिस्सा, हिस्सा, बिल्ली भर के ऐसे मार देबा? अब इन्हें तोहार हिस्सा, हमसे जबान लड़ाया ना, हमारा भाग मुँह तुम्हार। अरे लड़का दूरी रहे। का दूरी रही? दूरी रहे। मैं लड़का अब दूरी ना रहा, अब लतिया दे। मैं लड़का खा ना छूबा। हाँ, तो अपने लड़का के सोच रहा करे हमसे। मेरा पेड़ का बेचो, हाँ, ओकर पैसा हाँ, वापस बेचे, हम बेचे, जा, जा बेचे। ओके वापस कर दे, सुना, हारी आवा। कैसे? कैसे वापिस, वापिस, वापिस ना होए। फाइनल हो जा, मैं लड़का के हिस्सा, मैं मेहरारू के हिस्सा बा। तू यार, मैं लड़का बच्चा के हिस्सा है। के तोहार लड़का बच्चा का हमार हिस्सा है, तोहार लड़की और बच्चा का हिस्सा ना है, समझा? हाँ, चला फिर आज घरे बताई थे। का घरे बताऊ, बजा घरे हम तुमसे पैसा ले आई? पैसा हमसे ना ले, यहाँ पेड़वा का के बेचा है? का करे बेचे? बेचा है हमसे? हाँ, आधा बचा है, तू बेच ली, हम आपन आधा का के बेचब यार? जान की लागे कुछ फरे वरे। कुछ हमारे लड़का बच्चा कहाँ जाइए, दूसरे फरे वरे। हाँ, जा देखा है, हम ना जानी। हम उगदा फिर पैसा। तू बेचे है पेड़ ना? आज बेचे। पैसा बाकी तो तोहार ना बेचे, चिल्ला ना। क्या बेचे है? हम ना जानी। रंगबाज ना बन जा हमरे रंगबाज ना बनते, निकल ला, ज्यादा। निकला बना। हाँ, भाई है, इज्जत करते, निकल ला। भाई, भाई ना, अब हम इज्जत उतार दे भाई। पेड़ बेच के हाँ, और चला जाता है भारी। हमसे भैया अकड़िया ना, हम पहले बता देते हैं। ना खड़े तू। हाँ, तू ना, हाँ, बस। हमसे फालतू बोला ना, तू जा फिर ना। फालतू ना बोला, बिना तो तू जा ना। ठेकेदार बुला ले। तो तू जा ना। कहाँ जाए? घरे जा हम। अब इन ठेकेदार बिछा के इन पावला जब तक पेड़ पैसा, हाँ। अगर ठेकेदार हुआ तो ओका दाग दे, मर जाए। हाँ, दाग दिया, मर जाए, हम जाते घरे। कहाँ? घरे जाते और कहाँ? यहीं रहबा। यहाँ का करे रहे? ठेकेदार बुला लेके आया। हम तुसे पैसा ले, तोहार हिस्सा कुछ कहे हो तो बोले, चिल्लाए ना, हम जाते हैं। हाँ। आज तो चला घरे बताइए। हाँ, हाँ, देख लेबे, जा। हाँ।